तो नीक नाई करत हो, आ? का भवा काकी, हम तो कौनो गलती नाई किहन है, कौन बेजा हम किहन है, तो हमें बताओ। मने नहीं पता हलाए का घर मा बैठाए, आ खाद बहावत हो खेते मा, गोबर पाथत हो, गोबर काछत हो, घास काटे जात हो, हाँ, कोयर बालत ही, सब ठीक लागत है। यह तहार नईकी पतोहिया देखी, तब का बुरा लागी कि आज हमार बूढ़ा ऐसे करत ही, काल का यह कुल टहलिया हमहू करे के पड़ी। इहे कुल देखी आ सोच ली, तब ओकर मुड़ जाई घूम। आ जानत है, उ चल दी नैहरे का, छेड़ छेड़ के तहरन का। अरे हमारे मैया, ये का कहत हू काकी? हाँ, ठीक है कहत है, जौन कहत है। अब देखा, हमरे घर मा पतोह है, हमरे पतोह नाई होती है गोबर पानी करे, हम ही ले जाइत ही, बहाइत ही, आ तहरा बुढ़िया खटिया बैठी रहती। मान लेहन नाई गोबर लइ जाए पउती, त तहरे घर मा मर्दे है, उहो नाई सही, त तहरे दुसू देवरानी, उन्हन के त पतोह नाई ही, आय? बतिया तो सही कहत हू काकी। अरे हम चले ना घर से तो हमार पतोहिया कहाँ जाते हो मम्मी, कहाँ जाते हो मम्मी? ई कुल काम बहुत गलत है, से गंदा चीज कहाँ ले जाते? ई तो बहुत गिन्ना। अरे हम कहना कि उठवाए देतन, उठवावे आए रहे से न कुना बंद करके, कहे, ई कहाँ लेके जाते हो? बहुत ज्यादा गिन्नात है। बस, तो यह सोच ले, जब पतोह राखे के हुए, तो अपने आप का बदल डार, नहीं तोहरे बेटवा वैसी झंकी, तू वैसी झंकबू। अरे तो माँ, हम का करी? कुछ उपाय बता डार। झिनकू पप्पा खेते में बाटे, हर नादे है, कहीं ना कि खाद ले आओ, दुखिया पर बहाई दिया, एक आंतर बाकी बाटे बहाई देना, कहीं ना कि आओ पानी वानी लेके, हम प्यासा लागा बाटे, तब पनिया मना ले जा, पान खदिया लेके जाई थी, दुखिया पर बहाई, तब पनिया लेके जाई थी। अरे खाद वाद तो छोड़ा वैसी, जाने, नाहीं तो ऐसे नौकरानी बनी रहब, नौकरानी। आ जौन तहार दुनो देवरनी है ना, घर मा मजे से बैठी रहिहैं और रानी बनी रहिहैं, निक निक बनइहैं और निक निक खइहैं। अपन परिवार सुखी चाहत हो तो हमार कहा मानो, जाओ तेल फलियल लेके अपने बुढ़िया का खूब सेवा संगी रहा करा, खूब सेवा संगी रहा करा। जाने, इतना खुश से कह दिया अपने बुढ़िया का कि वह तो है ना, तिजोरी का चाबी दे दिए, तुहे मलकाई कुल सौंप दिए। जब तू मलकिन पुरखिन बन जाबू तो तुहे कुल गोबरा माटी करे के जरूरत नाय पड़ी। खाली खाल तू बुढ़िया का सेवा के आ रानी बनी बैठी रहे, जाने। जब तुहे बुढ़िया कुल सौंप दी मलकैया, तो तुहे बहिरे जाए के जरूरतिये नाय लागी। का बनवारी दुल्हन, कुछ गलत कही थी? अरे नाही अम्मा, तू तो नीका बतिया कहत हू, जब अम्मा के समझाती तब भाई नीका कहत हू। अब हम जाब न खेते न जाब बारी, जाइत ही अपने सासू के सेवा करब, आ मलकिन बन के बैठब, हाँ नहीं तो। अरे बहिनी, हमार जादू चली गवा। अरे हमार सासू अम्मा, तो बैठे बैठे बहुत थकी जात है अब। ला, ला, हम तहारे गोड़ मा, हाथ मा, आ मुड़ मा, आ पूरे शरीर मा तेल मालिश कइ दी। करिया मोटकी, आज सूरज लाल बाबा पाछे से वेरा का कहिया तो नहीं, तेल फलियाला लेके आयो बैठे हमेर का खिलाओ, मीज सार दी। बीमार भइ गए हुआ, ओकर बात हम नाई कही थी। बाकी आज कवन में तो बदल गए कि पतोहिया अवतार रंग बदल गए। अच्छा, हम समझ गए। पतोहिया खातिर सोचत हब कि हम अपने सास के करब सेवा, तो हमार पतोहिया अपने सास के करी सेवा, यानी कि तहार मोटकऊ। अरे नाई हमार सासू अम्मा नाही। देखो, काम बूता ऐसन का है ना कि जतना परिवार हुआ वतना काम। बाझा रहा वहीं, दुई मनई हो, चार मनई हो, आठ मनई हो, बाझा रहा। तो हम एको टहल करे न जाब। अब हम तहार सेवा संगी रहा करब हमार सासू अम्मा। तहार जौन बची खुची जिंदगी बाटे ना, हाँ, तो हम तहार सेवा कइके ये जान ले कि तुम्हें अब हम दुख में नाई देखा चाहित ही। ला, हमार सासू अम्मा, हम तोहरे गोड़वा में तेल लगाए का बढ़िया से मालिश कर दे। अब तोहर गोड़वा तोरा हल्का हो जाए ना, जैसे फूल हो जाए, जैसे फूल। चला, कउनो नाई मोटका पतोह, तो नीके सोचत बाटे। अब दे पतोह बाटी, ललकी दखिनही काम करिहैं। हमार से नतहिया आइ गए, चूल्हा चौका संभारी तो तू खलिए तो रहबू, बहुत बढ़िया। तू हमार सेवा संगी रहा कर। हाँ, और का हमार सासू अम्मा? अरे दुलहिन, तोहरे हाथवा में तो जैसे जादू, इतना बढ़िया तू सारत हू ना, सारा थकवा हमरे गोड़वा के उतर गए। आज हम तुहसे बहुत खुश हई, बहुत खुश हई। ए अम्मा, गोड़वा दबाए ना, मुड़वा दबाई, गटैया दबाई, कुल देहिया दबाई दी। हे दुलहिन, तू का मांगा चाहत हो हमसे? हम तुहसे आज बहुत खुश हई, बताए तो है हम काव दइ दी, हमार देह राम जाने बहुत हल्क होइ गए, सारा दर्द पीरा खतम होइ गए। ए सासू अम्मा, हम का कहत रहे ना कि तू हम्मे ना अपन सारी जिम्मेदारी, अपन सारा दुख तकलीफ सब कुछ तू हम्मे दइ दियो। हाँ, पूरा जिम्मेदारी हम संभाले लायक होइ गए ना। जिम्मेदारी संभारत संभारत तहार देखो कवन उमर होइ गए। अरे सासू अम्मा, तिजोरी का चाबी दियावा ना भुलाए। आ जौन, का बोलता, अकाउंटवा से जौन कलिया रुपया निकाले, कितना लाई, 50,000, 60,000, वह हमें दइ दियो। आ दइ दियो, लाई घर के कुल खर्चा बर्चा चलाई ली, ओकरे बाद में फिर पैसा आई जब पेंशन आता रहे ना, तो जमा किहो। बहुत बढ़िया दुलहिन, हम थकी गए जिम्मेदारी संभारी संभारी के। आ हमरे जिंदा रहत तू मलकिन पुरखिन बनि जाओ, कुल चीज संभारे लागा, त हमरे जियरा आत्मा का बहुत शांति मिली, हमार परनवा ना आराम से निकल जाई। हाँ, नहीं तो ऐसे दुकर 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 जियरा लाग रही कि हमार जिम्मेदारी के संभाली। एक मिनट रुका दुलहिन, हम आई थी। यही महिया, यही महिया हम अपने पूरे जिंदगी का कमाई सीधे से संभाल के धरे हई। तवा मटका दुलहिन, आज तुहे हम कुल सौंपी थी बड़का, आज से जिम्मेदारी कुल तहार। अरे वाह, हमार सासू अम्मा, गठरिया त बहुत हेवी है। देखी त का बाटे माल खजाना। लिया हा दुलहिन, चाबी लिया, आ जौन हम पेंशनिया निकाल के लाए ना, लिया। हे सासू अम्मा, ई कुल जौन खजनवा हमें दुआ है ना, यही से निगहिया नाई हटत है, हम और का देखी। अरे दखिनाही, हमरे तो बिलालन गन, गन बिकानन बारक भाव। अब एक पैसा कदर नाई, हमार जहाँ बड़की जीजी मलकिन बनी ना, तहाँ हमरन का देखा कौन दुर्गति करिहैं। हाय रे मोरे बप्पा रे बप्पा, ये तरह खजाना बूढ़ा धरे हिन। हे ललका जीजी, दुर्गत करे के त बात अलग बाटे। जौन ई कुल दे दिए थे बड़की जीजी के ना, त हमरन का, हमरन का हिस्सा हुआ था। हमहू के चाहिए, तुहू के चाहिए हो ललका जीजी। अरे हो बूढ़ा हो, खाली खाली बड़की जीजी के मर्दे का पैदा कियो रहा, आ हमरन के मर्दे का कहाँ से उठा के लायो रहा का? आ कुछ त ऐसा लागत बाटे। हाय रे मोरी मैया, हम त चबिया लाई ना पाना, आई गई डाइनिया। ई जवन चबिया गुच्छवा लिया खड़े हो ना, रुपावा नटिया मलवा मिटलवा, कुलिमा हिस्सा दिया, कुलिमा हिस्सा। नहीं त ऊ मार मारब, ऊ मार मारब ना कि कुलिन घरे छिछिया लिया दर होई जाबो।